भैया गृह शांति मंत्र। आज आप सबके भैया एक ऐसा मंत्र के बारे में बताउब, जवन भैया पति पत्नी के बीच के चल रहे क्लेश के भैया चुटकियों में दूर कइ दे, जाने। और ई मंत्र भैया अनुभव के अनुसार आप सबके बीच साझा करत हई, बहुत ध्यान से सुना। और ई मंत्र भैया सिर्फ पति पत्नी के बीच चल रहे क्लेश के लिए ही बा। सबसे पहिले भैया जे पति पत्नी हैं, एमन पति के खास कइके ध्यान देइ के बा। जैसे भैया सबेर होई, वैसे ही अपने मेहरारू के कहे, "I love you." हम मानत है भैया कि बहुत मुश्किल काम बा, काहे से कि सबेरे सबेरे मेहरारू के थोबड़ा भैया लौकी अस फुला रहत, काजर हियाँ लगा रहे, बार एकदम लुटपुटान रहे, अच्छी नाहीं लगतीन। लेकिन तोहे करेजा पे पाथर रख के भैया बोलहा के पड़े, "I love you, you are beautiful girl." जाना भैया, मेहरारू नाहीं बोले के बा, मेहरारू बिल्कुल नाहीं बोले के बा, ब्यूटीफुल गर्ल बोले। जाना, मेहरारून के भैया मेहरारू बोले से बड़ी चिढ़ बा है। अब आए जे भैया दूसरे मंत्र पर, जैसे मेहरारू चाय लियावे, वैसे भैया तुरंत एक ही घूंट पिए और तुरंत तोहरे मुँहे से निकले के चाहे, "वाव, क्या चाय है।" भले से भैया पानी ज्यादा होए, चीनी कता पता न होए, चाय पत्ती होए या ना होए, लेकिन भैया तोहे करेजा पे पाथर रख के बहुत अच्छा ओके बोले के बा है, जाने। और साथ साथ में यहू कहे के बा कि मन कहा तो भैया कि पावरोटी के साथ में पूरा चहिया खाए पी जाई। अब समझ ला भैया, यहाँ पावरोटी तो नहीं, लेकिन तोहे बासी रोटी जरूर मिले। तो भैया बासी रोटी खाए सीखे, जाने, बासी रोटी खाए से भैया काशी जाबे, समझत है कि नहीं? हम मानत है भैया कि तोहे कुल होए ना, लेकिन का करबे, अगर घरे में शांति चाहत है भैया, तो ई सब आप सबके फॉलो करे के बा। अब आए जे भैया दोपहरे, जैसे खाना पीना खाए ले है, तुरंत भैया मेहरारू चाहे दिन भर काम करे या मत करे, दिन भर खाली रील वीडियो देखे, ओसे लेना देना नाहीं ने, लेकिन तोहरे मुँह से ओकरे काने में खाली इतने बोले के चाहे, "अरे बहुत काम करत हऊ हो मलकिन, इतना काम करे नाहीं जात है, पतली होई जाबू।" देखा भैया, पतली जरूर बोले के बा है, भले से तोहार मेहरारू हाथी नियर मोट के बा, लेकिन करेजा पे पाथर रख के भैया ना ई बात बोले कि तू बड़ी दुबली पतली हो जात हऊ। बहुत शांति मिले भैया आत्मा के, समझ ल, हम बताए देत हई। अब जैसे भैया 3 बजे, एक बार मेहरारू के और टोक है, "अरे पगली, इतना काम जिन करा कर, आय, कुछ हमरे लायक होय तो बताओ, हम खुद कई देत हई, बर्तन हम माज देत हई, झाड़ू पोछा हम कई देत हई, तै कुछ मत कर, दुबरान जात है।" जाना भैया, अब जैसे भैया संझा होय सोवे लागे, ई आखिरी नुस्खा भैया समझ ले एकदम रामबाण है, 101 टका कारगर होए भैया। जाने, जैसे सोवे लगा भैया, मेहरारू के तुरंत कहे, "तोहरे नैहरे वाले कितना अच्छा है, तोर भैयवा बहुत अच्छा बा।" हम मानत है भैया कि सार कभऊ अच्छा नाहीं होतेन, ससुराल कभऊ अच्छा नाहीं होतेन, लेकिन भैया करेजवा पे पाथर रख के न तोहे बोले के पड़े कि हाँ, तोहार नैहरे वाले अच्छा हैं, तोर माई अच्छा बा, तोर बाऊ अच्छा हैं, तोर भैयवा अच्छा बा। ऐसे भैया तोहसे बतावत है न, जवन तरंग निकले तोहरे अंदर से, उ मेहरारू के सीधा दिल पे छुए भैया, और बहुत शांति बना रहे। जाना भैया, हमें बतावत बतावत भैया आत्मा एकदम तृप्त होई कि हम तोहसे का बताई, हैं? तो फॉलो जरूर करा, और वीडियो अच्छा लगा होए तो दबाए के शेयर करा, ऐसे भैया दुगुना आत्मा के शांति मिले। जाने, लव you.